अरे हाँ, एक नंबर हीरो लगबा, हीरो बने के बने, हाँ, तो फिर जैसे जैसे कहत ही वैसे वैसे करा। अरे तब का है, टेंशन ना है, अब हम काल सुबेरे तोहसे मिलत है ने। कक्का कौनो हीरो से कम नाई। अच्छा। कक्का, लेकिन एक नंबर पे हीरो है। बाप रे बाप। हाँ? एक नंबर वाला। हाँ? सही बच्ची? एक चीज बताई कक्का। हाँ। न जाने कितनी सुपर सुपर लवंडिया, न जाने कितनी अच्छी अच्छी माल, यहाँ तक रसियन बोलवाए है 6-6, 15-15 माल। हाँ। हीरोइन रसियन। अब कक्का तोहें हम बताई दे, उन्हन के रात भर अपने साथे आजमावा, कहते ना कक्का, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। लावा। हेलो, का यार, अब है? आय? ठीक बाटे यार, हम फोनवा तो उठौते रहे हैं। और सुन, अब है, अच्छा ठीक बाटे, हम तोहार जुगाड़ कइके कतौ न कतौ से दई देबै। हाँ, हाँ, अब ओकरे आगे कुछ जिन बोला। आय? आ जाई? अरे यार, तो तोहार पैसवा ले है, हमें तो देवहिन के पड़े ना। ठीक बाटे, रखे। हाँ, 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 हम आज कतौ न कतौ से जुगाड़ कइके दे देब। सरवा कहाँ से जुगाड़ करी ऐसन जौन सरवा पैसा मिल जाए? एकदम ई फोन लगाए, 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 लगाए दिमाग चाटे बा। पैसा, पैसा, पैसा। ऐसा लागत पैसा ना, हमें कौनो कोहिनूर का खजाना उठाए के दे दिहे हैं। का करी, पहले चली घरे, कुछ जुगाड़ लगाई सरवा। गइल रही हम समधी दुआरे, अच्छा। समधी आइन आँख मारे, आय हाय रे समधी आइन आँख मारे, आय हाय रे समधी आइन आँख मारे। गइल रही हम समधी दुआरे, समधी आइन आँख मारे, आय समधी आइन आँख मारे। ई तो बुढ़वा हो गई है। आय हाय। अब काम बन जाए, टेंशन वेंशन कुल खत्म। समधी आइन आँख मारे, आय हाय रे समधी आइन आँख। का बुढ़ऊ? अरे, तू तो गजोधरा के सढ़ुआइन हउ ने? हाँ, हाँ। तो यही कैसन आऊ है? बस ऐसे तोहे देखे ना, त आइके बैठ गए। हम कहे कि लेकिन बुढ़ऊ एके जान ला, तू इतना अच्छा गाना गावत है ना कि तोहरे के नइया केहू गाना गावत ना। एके कसम से बतावत ही, हम सुने के बाद इतना फिदा होइ गए, अच्छा। हमार कनवा नवा ना एकदम मुड़वा उड़वा कुल मदहोश होइ गवा तोहार गनवा सुने बदे के। एके जान ला, तोहरे आगे नेहा कक्कर और का नाम हो, खुशी कक्कर और नेहा राज और कंजनी कौन, पवन सिंह, खेसारी लाल, हाँ। सब फेल है। यही तो हम कही था अपने बुढ़िया के, लेकिन हमार बुढ़िया और हमार बेटउआ सारे कहा थे तू पागल है। रुका, एक गाना और तोहे हम सुनावत है ने। सुनाओ, सुनाओ। गइल रही हम मलवा दुआरे, ओकर माई आँख मारे, आय हाय रे ओकर राग माई आँख मारे, आय हाय रे ओकर बहिनी आँख मारे, आय हाय रे ओकर फुआ आँख मारे, आय हाय रे ओकर सढ़ुआइन आँख मारे, आय हाय रे ओकर मौसी आँख मारे, आय हाय रे। अब बस करा, बस करा। का भा, ना अच्छा हो का? बहुत अच्छा रहा, इतना अच्छा रहा, सरवा मूड़ पिरा। इतना अच्छा रहा बुढ़ऊ ना कि जेकर कौनो जवाब नहीं। कहे ना तोहरे आगे खुशी कक्कर, नेहा राज, काजल राघवानी, आम्रपाली सब फेल है। वही तो हम कहा था, हमार बुढ़िया ही ना मानत और हमार बेटउआ ही सरवा ना मानत और ना गउँवो वाले करी मौसी के लिलगा ले जाए कहीं हम बुढ़वा फटा पर्दा की नहीं गावत हुए जानू। जे कहत होए ना, उ तोहसे जरत होए। तब, लेकिन एक ही बात कही बुढ़ऊ, करबा? बोला, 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 तोहर कुल बात कहा। सही में? हाँ, हाँ, बोला। देखा, हम चाही त तोहे सिंगर बनाई सकी था और रातों रात वायरल कई देबे के जान ला कि का, अरे, उहे खेसारी लाल, पवन सिंह, ओ सभे का हैं बुढ़ऊ, तो ऐसन तोहे स्टार बनाई देब ना कि रातों रात तोहरे लगे सब यही कहीं, एक खे हमरे संगे फोटो खिंचाए ला, एक खे हमरे संगे फोटो खिंचाए ला। तब यो गाना गाए, हमर लचके कमर तोहर पहली नजर, जब नजर से मिलाए तो प्यार हो गया। ना, अच्छा गाना हो ना? बहुत सुंदर बाटे, लेकिन अबहीं गाना उना जिन गावा। हाँ। सिंगर बने के बा कि नाहीं बने के बा? ओ, बनाई खाओ, बनाई खाओ। तो वही जौन जौनपुर में राहुल बा है ना? हाँ। तू जानत है का राहुल के? नाही, तू बतावा, का बतावत है? भाई, राहुल है ना, हाँ। उन्हीं के लगे रह के चलबे, ये के जान ला। तो वो का करी है? अरे, ओनही के स्टूडियो बाटे, जहाँ गनवा गाई जात है। अच्छा। ओनही के यहाँ खेसारी लाल, पवन सिंह रोजे ही आवत हन गाना गावे। अच्छा। और ना होए तो उनसे सबसे मिलवाऊ देत तो है। जानत हो का उन्हें? और का जानत है? अरे राम। अपने जमाने के हमहू सिंगर रही है। अच्छा। और का? ए, तब हमारा गनवा गवाई दे ना, हमहू तब स्टार बन जाब, हमहू हीरो बन जाब ना। आय? कैसन मुँह लटकावत हो तू? लेकिन एक ही दिक्कत बाटे बुढ़ऊ। कवन दिक्कत हौ? आय? बहुत बड़ा दिक्कत बाटे, का बताए, हमार परेशानी केहू से हल नाई हो। अरे हम्मे बतावा, हम का जनी केतनी परेशानी करत करत इतना उमर हमार होई के बतावत हौ तू। भाई हमार 25 साल उमर हो गई, तू का बात करत हौ? जैसे कि हो सकत है ना हो पावे। अरे तू बात बतावा, तू कैसे ना होइ पाए? जवन चीज ना रहे उहउ हम कह के देखाई, तू बात खाली बतावा। बताई बुढ़ऊ? हाँ, बतावा। जैसे बात ई हौ ना कि अबहीं हम तोहे नाई गवाई सकी। काहे के? अबहीं कुछ दिक्कत बाटे, का हौ ना कि हमें 20,000 रुपया के बहुत जरूरत बाटे। और अगर जान ला, अगर हमार पैसा ना मिला, तो तोहार कामो अबे जल्दी ना होई पाए। अब सोचला, जब हम उ पैसा दई देबै, तब ओकरे बाद तोहे लई चलब, गवाइब ववाइब। काहे के कि हमरे लगे ओके देवे बदे पैसा ना आइबो, रोज हमरे लगे फोन करत है, "पैसा दई दा, हमार पैसा दई दा।" अब हम का करी बतावा बुढ़ऊ? यही से कहत ही, काक महीना रुक जा, ओकरे बाद तोहे स्टूडियो लेके चलब, तब गवाई देब। ई ले, 20,000 ना, 25,000 है। तू ना 5,000 खाली खर्चा भी ना, 20,000 ओकर सारे के दई दे, और हम बिहाने तू लियाई चला गाना गवावा, ठीक है? ओकरे मुँहे मार दे तू ले जाए के। बुढ़ऊ, रच के चूटी काटा हमरे। का भा? सच बात है। सच ना, तू खाली का बात करत हो, हम लेकिन अच्छा गाई थी ना। अरे तू एक नंबर अबहीं गावत है, सोचा जब तोहे सिखाई देब तो तू केतना नंबर एक गइबा। लेकिन बुढ़ऊ, तोरे पास इतना पैसवा कहाँ से आई है? अरे हमरे पास बहुत पैसा है, तू खाली, लेकिन ओम्मा हीरोइनिया के जरूरत पड़े ना। तो तू ओके भी देखता, काहे तू टेंशन लेत है? हीरो तोहे बनाएब, हीरोइन हम बन जाबे। ओ, अरे तब तो बहुत अच्छा रहे, एकदम कौनो बात नहीं, तब तो सरवा हम वायरल हो जाब। तबने हमार बुढ़िया कहा कि अपन शकल देखा, फटा पर्दा कि नहीं गावत है, हम इतना अच्छा गाई थी ना। बहुत सुंदर गावत। अरे तब टेंशन ना हो, एक काम करो ना। बुढ़ऊ ना, तब तोहे हम बताई। कब है? कुछ नहीं बुढ़ऊ, तब कहा थी ना, काल सुबेरे नहाई धोई के एकदम बढ़िया से लुंगी उंगी, कुर्ता उर्ता जिन पहिरे। अरे हम लड़का वाला अपने जींस पहिर लेबे ना। हाँ, अपने लड़कियों के जींस पहिर लिहे, और हो ना होए तो अपने मेहररुआ वाली, मतलब, अरे मेहररुआ वाली, अपने बेटउआ वाली जोन गंजिया हो ना, ओके टी शर्टवा पहिर लिहे, बढ़िया से कोट वोट चढ़ाई के, और ई जोन तोहार दाढ़ी बार पका ओका बाना रच के, ओके रच के मेंटेन कैला, कलर वलर लगाए के। अरे हाँ, एक नंबर हीरो लगबा, हीरो बने के बने, तब फिर जैसे जैसे कहा थी वैसे वैसे करा। अरे तब का टेंशन ना हो, अब हम काल सुबेरे तोहसे मिलत है ने, हमहू अब जात है घरे, और ओकरे बाद काल सुबेरे वही तोहसे मिलब, ठीक ने? ठीक बा, और जा। तू जा, हाँ, अरे सरवा हीरो अब तो हम बनी जाबे। सरवा ऐसन गाना गावत रहा, बाप रे बाप, सहिए कहा थे कुल मिला के अगर फटहा पर्दा के नइया गावत, हमार तो एकदम कनवा से खून निकले से बच गयो सरवा। अच्छा भवा खून नाहीं निकला, लेकिन हमार काम होई गवा। जा बुढ़ऊ, अब सुबेरे तोहे पता चले हमार काम होई गवा। हमें का, चली ओकर पैसा दे दी, 5000 रुपया एक्स्ट्रा दे देबे, खर्चा करबे। एक बार जब हम कह दे सारे, तोर पैसा हम देत हई, देत हई। कहिया देबे तै? अब्बे हम देब, ही लागे देब, ही वक्त देब, ही समय देब, ही घड़ी देब, ही क्षण देब। तब दे। चुपचाप खाली तै चल, पीके कक्का के लगे चुप रहा। पीके कक्का के लगे चल, जितना पैसा कहबे उतना देवाइब। तै चुपचाप चल सारे। तो सुबेर होते ही लप देना, बिहान एकदम साला हम गायक बनब और ओकर सढ़ुआइन हमार बने हीरोइन। हट, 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 साला। हट, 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 हट जी। अरे बाप रे बाप। काका, थोड़ा ऐसे उधर रखा, उधर रखा। हाँ, हाँ, और थोड़ा सा हाथ रखा सर पे, हाथ रखा सर पे, और इधर रखा। अरे बाप रे बाप, इससे बढ़िया एक्टर कतौ मिली ना सकत यार। हम तोके एक दाएं सौ दाएं बता रहे हैं, पीके कक्का जैसा अपने पूरे गांव, अपने पूरे जिला जवार, पूरे एरिया में ऐसा ना हीरो कहीं मिलबे नहीं करही यार। का चेहरा। ए बच्चे, कुर्सी लेके बैठ, कुर्सी, कुर्सी, कुर्सी लेके बैठ। ते खड़ा रहो रे। का चेहरा, का हुनर, क्या शकल, क्या चेहरे की रौनक, क्या ताजगी। ऐसा कहीं हीरो कोई हुआ नहीं। सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार, ये सब तोरे आगे फीका हन कक्का। सही बात है भाई, एकदम सही। तई शांत रहो, हम बोलत हई ना। जब कक्का के शरीर देख, you body muscular body जैसे बा, लागत बा जिमे से आवत हन कक्का। अरे बाप रे, मोछ में क्या ताव बा। हाँ बच्ची। बस है। अरे एकदम जवान है रे, एकदम। अरे हे बच्ची, का भा, कौनो बात हो का? ए कक्का, तुम्हें पता ना हो, आज हमार डायरेक्टर, पूरा डायरेक्टर हमें सब पता दे दिहन, पदवी दे दिहन। कहेन, इतना दिन सब फिल्म सिटी में काम करत रहे। हाँ। कहेन, "बेटा, अब तू डायरेक्टर काम लाए हाथी, न ते हम अब एक पिक्चर बनाई।" एक मिनट बच्ची, तै ते खाली भैंस चरावत रहे ने? कक्का, कबो कबो हम फिल्म सिटी में जाते हैं, काम करत रहे। अरे बाप रे कक्का, एक चीज खाई तुम्हें मिस करत बस। का? रुक जा, ई हमार डायरेक्टर देहन पूरी पदवी जान ले के में पूरा था समाना बा। पकड़ा एका तू। अब हमार कक्का कौनो हीरो से कम नाई। अच्छा। कक्का, लेकिन एक नंबर पे हीरो है। बाप रे बाप। हाँ? एक नंबर वाला। आय, सही बच्ची। एक चीज बताई कक्का। हाँ। न जाने कितनी सुपर सुपर लवंडिया, न जाने कितनी अच्छी अच्छी माल, यहाँ तक रसियन बोलवाए है 6-6, 15-15 माल। हाँ। हीरोइन रसियन। अब कक्का तोहें हम बताई दे, उन्हन के रात भर अपने साथे आजमावा, कहते ना कक्का, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। लावा अरे एकदम। बच्ची, त छोड़ उ कुल बात। अबहीं कुहे गजोधरा के सड़ुआइनियो आई रही। उ ना मालूम है, हम्मे कहे से का कही जात है, तोहे गायक बनाइब और का कही जात है, हीरोइन खुद हमार बने। और काल है उहो कहे से तोहे ले चलब गवाइब। अरे कक्का, गजोधरा के सड़ुआइन कौने किरिया के रसियन माल देखे, रसियन माल। हाँ। जवन खाली है कक्का, हे इतना इतना पहिने थी और हे इतना इतना पहिनी, हे कक्का, इतना इतना पहिने थी ना, हाँ, हाँ। उन्हन के साथ, सुन, उन्हन से तोहे सुहाग रात वाला सीन का दिखाऊ, रात भर, रात भर सुहाग रात। यही के नाते कही तो बुढ़िया, लेकिन सुनबई ना करत हो, का जनिया हम हीरो लाए है कि ना है। कक्का कहे, पूरा आरी बगल क्षेत्र, जिला जवार तोहरे सामने मुकाबला कई ना सका, जैसन तू हीरो है। लेकिन एक चीज बताई कक्का, हाँ, हाँ। ई टोपी तोहरे पर ऐसन जमत बा, ऐसन जमत बा कि का बताई, पूरे दुनिया के हीरो फेल हैं। हाँ, हाँ, लेकिन ई टोपी देव ना कक्का, जैसे कि, अच्छा। 20,000 का हुई टोपी। अच्छा, ये। 7-8,000 बात करते हैं ना, ई 20,000 टोपी हो कक्का, दे नहीं पाउब हम ये का। हाँ? हाँ, जान ले, में सब सम्मान हमार छुपा बाटे। जहाँ डायरेक्टर हम बन गए बाटी त टोपी देव सकी थे कक्का, अगर हमें पैसवा मिल जाए त। ले, 20,000 पूरा हवे। अरे कक्का, यकीन हो तोरे ऊपर, हम गिनब ना। इने टोपी एकदम बच्ची हमाई दे दे। और कहाँ शूटिंगिया चलता बच्ची तोर? कक्का, अपने यही कुकुराही स्टेशनिया पे, हाँ? यही चले के हौ, दुल्हन के उतारे के बा, और लियाए के हौ, रात भर सुहाग रात मनावे के हौ। हाँ। रसियन माल, छह माल है, छह में जवन तू पसंद कर लेबा, वही तोहार हीरोइन बने। ए बच्ची, रोलवा हमार का रहे उम्मा? छोटका पैसा कैसे और लेबे? ले लेते, काम हो जाते। का? ई ना कक्का, एकर कहे के मतलब बा, हाँ। कि तू ओम्मे मेन हीरो रहबा, मेन हीरो। ई हीरो हम ही रहब? और ओम्मे तोहार रसियन से बियाह होए, और का कहिया से कक्का रात भर सुहाग रात मनाबे। आय, ए बच्ची, हीरो नहीं लागत है ने? अरे यार, हाँ, ए कक्का, ठीक पे एक फोटो खींच लेता। हाँ, हाँ। खींच, खींच, हाँ, बच्ची, कक्का। दिखा दे अपने डायरेक्टर के। हट, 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 हट। हाँ, खींच। हाँ। एक नंबर कक्का, एक पोज और मारा था, हाँ। एक पोज और मारा कक्का था। हाँ। ये एक नंबर कक्का। नहीं। सेटवा उठाए देखा, बॉडी तोरे बाग जा। हाँ। ना, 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 कक्का, हम मान गए। यार, अरे, इतना स्टील बॉडी तोके ना दिखाती। सेटवा दिखाई, तब फोटो में दिखाई ना। हाँ। इतना ओवर करबे सारे, मार काम बिगड़ जाए, तोके पैसे चाहिए, चाहिए। का करबे? को कक्का यही कहे, स्टील बॉडी, कंप्यूटर माइंड, हाँ। इतना चमकता हुआ चेहरा, इतना हंसता हुआ शरीर, आखिर हीरो नहीं बनेगा तो और का बनेगा? ए बच्ची, लेकिन एक बात है ना, दोपहरे बोला है ना, काहे सुबेरे जाब ना, गाना गाय के आइब, फिर दोपहरे आइब, दोपहरे के बादे होए शूट ने। ठीक है कक्का, तू अपने घरे रसियन माल लेके आया, जब तक मन कहे तब तक रखा, सुहाग रात मनाया, चाहे प्रैक्टिकल कई देख लिया, चाहे एकदम सीधा कई देख लिया, जौन मन कहे तौन कई लिया। अरे बच्ची, तब तक ठीक है, तौने पर हमार बुढ़िया कहे तोहार फटा पर्दा की ना आवाज का, तू बनबा डायरेक्टर और गायक। अरे कक्का, तू का कहा था? हीरा क पहचान जोहरी क होत है, सोना क पहचान खाली सोनार क होत है, और एक डायरेक्टर क पहचान असली हीरो कवन हउ, एकर पहचान कर लेत है। चल बच्ची, ठीक हउवे, लेकिन सही में तई काम करत है फिल्म में ना? अरे कक्का, अब आशीर्वाद दे, तोहार गाँव के लड़का डायरेक्टर होई गया। अरे खुश रह बच्ची, अब यही बात पे ना, ये टोपी लगाए लगाए जात है अपने घरे। अब हम देखाई चली कक्का? ओके। हाँ, ठीक है, ठीक है बच्ची। ठीक, ठीक, ठीक है, ठीक है, जा, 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 जा। अरे सारे पैसवा उ ले लिए तोर का। चुप रहते सारे, तोर कितना रहा? 5000 रहा ना? इधर पकड़ सारे, हल पकड़, चल। इतना देख हमार काम है, तोर चल। दिमाग चाटे है सारे, और पैसे के लालच जिन करा कर। तू लगावेलू जब लिपस्टिक। अच्छा। हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागी था। हाँ? कमरिया, ओह, कमरिया, ओह, कमरिया नाही करेला पलम, तू त बेकार लागेलू। बड़ा नीक लागत है। नीक त हइये है। हीरो बनाई जात हन, हीरो। हीरो बन गए रे बुढ़िया तोर, देख। अरे चुप रहता है यार, बुढ़ाई जाए, सठिया उठिया गया है का तू? सठियाई ना गा है, जौन दिन राती कहत रही कबो नहीं हीरो बनबा, देखे अब बन गए। और या देख टोपी, बिहान सुबेरे में जब गाना गाइब और दोपहरे हीरो के रोल है। टोपी लगा थोड़ा हीरो बन जा। कौन तोका यार हीरो बनवत, कौन तोका गायक बनवत? बताई दे तैके। हाँ। भगैया, 20,000 के टोपी हम्मै 19,000 में दे दे से, समझे? अरे राम रे, अबे तनिया ये 350 रुपये का ऑनलाइन मंगाए से। अच्छा, सर, हम सोचा था कि हीरो हम ना बन पाई, हाँ? अरे हीरो हम ना बन पाई, हमरे समनवा ऑनलाइन मंगाए से, हमरे समनवा गरा, हमरे सथवा ले। तू बोलबा थोड़ा, हाँ? तोहन दूनो जाना था कि तोहन सोचा था कि हीरो ना बन पावे। अरे तू जाना था कि हम हीरो बन जाबे, हिले था ऐसे ऐसे तो हीरो बन जाबे। अरे तैके का पता, अरे तो ऐसे तू यार बड़ा बकचोद मनई है, तो 350 टोपी दे के 20,000 रुपये ले लिए, एक मिनट कर्जा ले रहा हुआ दे तो चूतिए बनाए से, समझे? और जवन गजोधरा के सड़ुआइनिया हमसे लेहेस, मतलब पैसा लेहेस, हमें कहेस गाना गवाई, समझे? ले लिया, गा लिया गाना, उ गाय फरहार अब वाले के हम कलिए देखे बतियावत रही, घसटुआ के मेहरारू फोन के रही, काहे हमार पैसे जल्दी से देबू कि नहीं, समझे? तो सब गायक चल, तो हम जला था, हम बिहान सुबेरवा पता चल जात, तो हम जला था, ऐसे ही जलत रहा है। हीरो बनाए जा। हाँ, जलत है तो ना, अरे हम तो हीरो बन गए। हाँ, संजल पता लागे कितना बड़ा हीरो बना है तू। एकदम बकचोद है रे माई। बकचोद तो है ये है, बुढ़ाई बेर अब हम ऐसे, हम हीरो बने चाहते, बुढ़ाई दे ये हीरो बनी है, बड़का हीरो बने आई है।